पुरुष बड़ा कोमल होत है और महिला बड़ी कठोर। कैसे, हम बताइत। जैसे अबे कभो आप ट्रेन में सफर करत हो और कौनो स्त्री के कंधे पर आप सिर रख लें, सोइ जाएं, मान लें नींद आइ गए, जानबूझ के नाय, स्त्री एक झटके मा आपका उठाए दे, आपका सिर हटाए दे, और अगर अपने पा आइ गए तो आपका जेल तक भेजवा सकत है। लेकिन यही सीन का उल्टा कइ दें, अगर कौनो सुंदर स्त्री कौनो भी पुरुष के कंधे पर सिर रख दे ना, तो पुरुष बेचारे इतना कोमल होत हैं कि पूरा सफर कट जाए, चाहे उनके खुद के नींद हराम हो जाए, लेकिन बंदा हटाए ना कबो।